झिनकू क बप्पा, झिनकू क बप्पा, कहाँ गए हो? अरे का हुए मोटका, जैसे तनी भर पिछूड़ हो तैसे तू चिल्लाए लागत हिउ। ई कवन आदत हुए तोहार? तुमसे भी नहिए से कहित है, बगिया में चलो, कटहरवा दिए खियावा जाए, नहीं कोनो तूर ले जइहैं। तो तोहरे समझे में ना आवत है कुछ। वही खत्ती तो निकरा रहन, लेकिन सोचन कुछ खाई पी ली तब चली। देखो झिनकू बप्पा, अबहीं हम खाना पानी कुछ नाई बनाए हैं, और ना अबहीं हम बनाई पाई। जब अक्को साग सब्जी नाई लावत हो, कटहरवे के भरोसा है, तो चलब कटहरवा लाई बगिया में से, तब तो होई साग सब्जी बनावे का। आओ बना के धई दे ही जुनिया। अरे मोटकी, काहे इतना चिल्लाती है? अरे जौन बजरिया से भटवा लाए रहन, ओका का किहू? खाएन तो नाई साग सब्जी। अरे कलिया जौन कलौजिया बनाए रहनु, का रहा? साग सब्जी नाई रहा? तू तो खाई लेत हो, सदो नाई जान पाते का बना है, का नाई। अरे उहे भरुआ जौन बनाए रहे, उ कलौजी रहा, लेकिन बहुत अच्छा रहा दादा। अब तू यह नाई जानते हो भरुआ कलौजी में अंतर है कुछ कि नाई? तुम्हें समझाइबे गुनाह है, जौन पाओ जौन खाई लियो वह ठीक है। चलो जल्दी चला जाए बगिया में, नाई कोनो कटहरवा तूर ले जाए, यहीं बतुआते रह जाबो। अरे चलित है मोटका, तू काहे इतना हड़बड़ान हिउ? जहाँ रहत हिउ वहीं हउहान रहत हिउ। हे बड़की अम्मा, खाना बनाए हिउ? बहुत भूख लागे बड़की अम्मा। अरे नाई हमार बच्चा, अबहीं हम कुछ नाई बनाए हन, कौनो साग सब्जी नाई रहा हमरे। कब्बे से नाई कहित है झिनकू के बप्पा, चलो बगिया में कटहरवे ले आई, सब्जी बनाए डारी, लेकिन नाई सुनत हैं। चलो बड़की अम्मा, हमहू तू चला जाए। हाँ, यही सारे के लिहन जाओ, चार छह कटहर तूरी के लाद दिहो। हम नाई ला पाई बड़के बप्पा। तब का सरऊ तमाशा देखे जाबो है? तू घर देखो, हमरे सब बगिया में से अब्बे आइत बाय। जाई एकाक कटहर लिहे आई। ठीक है बप्पा, हम घर ही रहब। चलो हो मोटका, चलो, चलो चला जाए बगियवे मा। एक खाची बोरा लइ लेबो कि वैसे चलबो कि वहाँ धइका लइबो? अरे हम हथवे मा ले आई मोटका, ओकर तू टेंशन छोड़ो। खाली उठो तू, चलो जल्दी जल्दी। देखे झिनकुआ, घर ही रहे, घर छोड़ के कहूँ जाए ना। अरे सब जाई थे, तुरंते आई थे, तब खाना बनाई थे। ठीक है बड़की अम्मा। आओ हो झिनकू बप्पा, तू तो पिछड़े रहत हो। का करी मोटका, ई बगिया हुए, कांटी कूटा बचाए के चले के परत है। अरे हम्मे नहीं कांटी कूटा देख के चले के परत है, तब्बो तो अगड़ी रही थे तुमसे। अरे मोटका, तू जबर हयू, चार छह कांटा तोहार कुछू नहीं कह पाई। हे झिनकू बप्पा, उल्टा पलटा तो बोलो ना, जौन करे आओ तौन कह के चलो। आओ देखी कौन कटहर तूरे लायक है। अरे ई तो बड़का कटहरवा कौनो तूर ले गए। अबहीं कल्हिया देख के गए ना रहा कटहरवा। सुबेरवे से चिल्लाई थे कि चलो बगिया में देखी आई कटहरवा, लेकिन ये नाई कुछ सुन पावत है। इतनी देर में तूर ले गए कौनो। सही कहत ही हो मोटका, सबसे भारी कटहर उहे रहा, कौनो निगाह गड़ाए रहा लागत है, और तूरी ले गए। तोहार कम ऐसे है, कौनो कुल तूर ले जाई, कौओ खाए खरती एक्को नाई छोड़ी। देखो मोटका, ई आमे के पेड़ नाई हुए, ई कटहर हुए। अगर एक्को कटहर टूट के गिर गए ऊपर, तो जान तुरंते निकरि जाई। हमरे बस के नाई है एकर रखाई। तू हिम्मत जुटाओ और अपना रखाओ। कहो झिनकू बप्पा, हमरे जनवा भारू है? हमरे ऊपरा नाई कटहरवा गिर सकत है? अरे तोहरे ऊपरा गिर जाई कटहरवा तो तू संभार लइ जाबू। हमरो तनिका देह दशा देखो, गिर जाई तो बचब कि नाई बचब? अच्छा तमाशा ना करो, अब कटहरवा तूरो और लइके चला जाए घरे। अरे बड़की जिज्जी, कहाँ रह्यू दादा, तुम्हें कब से हेरी थे हम। काव बताई दखिनहा, कटहर आयन देखा है, कटहरवे कौनो तूर लइ गया है। कैसे तू जान पाई दखिनहा कि हम कटहरवा के पेड़वा के तरा हन? ए जिज्जी, गयन तोहरे घरा तो झिनकुआ बताइस कि बड़की अम्मा गई कटहर तूरे। तो कटहरवा हमहू के काम रहा, तो कहेन चली जिज्जी से कही एक ठो हमहू के दइ दिए। ए दादा, कुछ चोरियो तुरिये खइहे और परसहियो आग मांगत ही। काव कहत ही जिज्जी? अरे तूर लइ गई होई जिज्जी कौनो, सोची सोई का पूछी जाची। तूरो हो झिनकू बप्पा, तूरो कटहरवा। हाँ हो मोटका, तूरीत है। अरे दुई कटहर तू डारे हो झिनकू क बप्पा? एक्कै कटहरवा में हम और दखिनहा आधा आधा लइ लीत। तूरत रहेन एक्कै ठू, लेकिन दुई ठू टूटि गए। चलो एक एक ठू लइ लिया जाए। लइ लियो दखिनहा एक कटहरवा तू और चलो घरे चली। हाँ हमार जिज्जी, अरे हम उहे सोच के चली रहेन जौन मिल गए हम्मे। चलो हो मोटका चलो, कटहर मूड़े पे धइ लिया गए। अरे मोटका, कटहरवा तू पकड़ लेतिउ थोरेक दादा, नाई तो वैसन लागत है छूट के गिर जाई। देखो हम तो नाई लइके जाब, कहे रहन लइ लियो कौनो झउआ खाची, तब नाई सुने रहो। लइके चलो तुही। अरे लइ ले मोटकी, लइ ले मोटकी, नाई गिर जाई कटहरवा, पकड़ पकड़ ददई। अरे गिर परेन मोटकी, तै कौनी ओर ताकत ही? आई रे मोरी मैया, फूक दियो कटहरवा, ई तो फाट गया दादा। तुहें कटहरवे के चिंता हुले है, हियाँ मरा जाइत है, तुहें कौनो चिंता नाई है। अरे जब तुमसे एक ठो कटहर नाई संभरत है, तब तू और काव करबो दादा? उठो कौनो मेर अपना कटहरवा तो फूकी दियो। अरे दादा, गोड़वा टूटि गे बपई। अरे जिज्जी, कटहरवा तो छितराई गए, वही मेर चलते हैं तो छितराई जाबे करी। चलो घरे, हम कटहरवा लइके आइत है। अब आज से अकेले आइब, तूर लइ जाब, लेकिन तुहें संगरी नाई लाइब तूरे खत्ती। उहे तो हम चाहते रहन मोटका, तू अपने तूर लइ जाबा करो। काहे नाई चाहबो, जब तुमसे कुछ सपरते नाई है। चलो घरे, हम लइके आइत है।